सोच के। तहार बहुत याद आवत है। अरे हम तहार सरहज यही, चला आवा। अरे सरहज, ठीके कहत हऊ, तोहरो हमार बहुत याद आवत, लेकिन का करी, इतना काम रहत है ना, एकदम परेशान रहित है। अरे गवैया काम तो 12 महीना रहत है, हाँ, लेकिन एक समय निकाल लेव करा अपने सरहजू बरे। बतिया सही कहत हऊ सरहज, चला ठीक है, अगर तू कहत हऊ तो हम आज आवत ही, आज आवत ही सरहज। अगर कहा तो तोहरे नंदो के लियाए के आई। का उनका लियाए के आवा नंद मंद के? अरे हम सरहज ही का, हम काफी नाई ही का? हम तहार सेवा न कर पाउब का गवैया? तू ऐसे बात करता है। अरे हम सरहज ही तहार। हाँ, हमसे ज्यादा सेवा के कर पाएगो का तहार? हम कुछ ना जाए, हम कुछ ना जाने जीजा। तू चला आवा बस, तू चला आवा, तहार बड़ी याद आवत है। और ओकरा नंद मंद के लियाए के आया। नहीं देख के फालतू में जलन करत ही। हाँ? जब तू हमारे लगे बैठबा तभी जलन वो करत ही। ना तो उनका लिया जिन आया। ये रास्ता साफ रहे मारता है। यह देखा इनका, इनका मोटका भतार काटो के। जब देखा तब, जब देखा तब वही अपने जीजा से चपकी रही बतलाए। हाँ? न जनी कितना जीजा के जवन है लोभाई गई हिने। काम धाम एक्कौ पैसा के नाई, एक्कौ पैसा के नाई काम धाम, बस चरहैया खाए लई हैं, अब बैठे बैठे फोन से बतलाई हैं, अब पूछे पे कहीं माई से बतलात ही, हेनवा तेनवा से बतलात ही। रैया हम बतावत ही कैसे बतलात हो तू भतार काटो। चला ठीक है, ठीक है, तू आवा, तू यहीं आगे आवा, हम जल्दी तोका बरे पूरी पकौड़ी, खीर पूरी सब बनावे। ठीक है, ठीक है, सरहज बनाए रहा, हम आवत ही। भतार काटो, हमका कभो खीर पूरी ना खियाइन, कि बुढ़ियो के बनाए खियाए दी। अपने जीजा बरे बतावा, खीर पूरी बनवा जाती है, भतार काटो, बनवा तू। चला, जब हम तोका बनवा दे, तब तो बनबू ना। का हो मोटका, इहे बैठे बैठे बतलाबे करबू? का भा अम्मा, का भा? अबे नैहर बतलात ही, हमरे भैया हैं, उनसे बतलात ही। हमका पागल समझे हो का तू, हाँ? अबे यही जीजा जीजा करत बाटू, हाँ? हमका का तू भैया हा तोहरे? जानते ही कौन भैया हा तोहरे? का अम्मा, तोका हमरे ऊपर विश्वास नाई ना? हाँ? अबे नैहर बतलात ही, तोका हम बतावत ही, हाँ? तू हमका छिनार समझे हो का? भतार काटो, तू तो छिनार तो हबे को हो। अरे अम्मा, अगर हम छिनार रही तो का तू छिनार ना रहू का? हाँ? हम जानत ना रहे, अपने नैहर में चोरी चोरी जात रहुआ, हाँ? अरहरिया में जब घास छोले, 20 लौंडा तोका घेरत रहे ना। जानत नहीं का? और का मतलब बा? हाँ? हम बुढ़ाई गए, छिनार हो गए ही। ये तोका देखी था, घरे में, कोने अतरे में, कुल में जौन बा, हाँ, चपक के फोन में बतलात रहत हो। हेलो जीजा, हाँ, कैसे बाटा, आवत है कि नहीं? भतार काटो, हमका चली यहू बहकावन, तोरे पे हमका छिनार बनवतिया। हम छिनार रही, हाँ? अरे जीजा से बतलाएंगे, तो कौन तोका जौन बा जलन होत बा बड़का, हाँ? तू ना चाहतू जीजा हमरे आवे ही? न काम का, न काज का, घर बैठे अनाज का, मोटका। हाँ, मम्मा के घास छोड़ के चली आओ, जौन है, कच, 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 नाने बाटू तो, हाँ? एकदम चिड़ै हो गई बाटू। अम्मा, आज दिन झगड़ा जिन करा। एका जान लो, हमरे जीजा आवे वाला बाटे। अब पहुँचते हुए हैं। आ एका जान लो, शांति रहो, चुप्पे रहो, बताए दे। अच्छा, जीजा आवे वाला, जीजा के बुलाए हो ना, हाँ? तबे तो कहे, हाँ? तोने कहा तो नैहरे बतलाता है भैया से, बाबू से, अम्मा से, हाँ? निकले न जीजा। जानत ही तहार जीजा के साथे का चलत बाटे, का रवैया चलत बाटे। रह जा अपने बेटवा से, अगर हम ना बताए तोका ना, तो हमार नाम ना तोका घर से ना खेदवाई दे हम ना, तो हम एक दिन के ना। तू का खेदवाई देबू अम्मा, तू का खेदवाई देबू हमका? हाँ, हम तोका ये घर से निकलवाई देबे। अबे तू का जाना हमका? जब रहन तहार बेटवा तब रहन, अब हमार होई गेल। जवन हम कहब उहे करियो। अच्छा, रहा भतार काटो रहा, रहा तोका हम देखब। हमरे बेटवा का पीठ पीछे तू का गुल खिलावत यहू, जीजा का बोलाए बोलाए रगरडिया मरावत यहाँ जौन ना, रह जा हम तोका बताउब। हाँ, हाँ, जा, जा, जा। जवन तोका उखाड़े को उखाड़ ला। तो हाँ, तू हमार एक रोवा तो उखाड़ ना सकती अम्मा, एका जान लो। अब एका भतरा काटे के हमका ताड़े के परे। एकर जिजवा आवत बा ना, हमका ताड़े के परे। हाँ, अब बेटवा से हमका सब कुछ बतावे को, रंगे हाथ पकड़ावे को एका। बलि के बकरा कब तक खैर मनाए रह जा, भतार काटो बतावत ही। ए बूढ़ा भतार काटो, फरो ना पड़ जाती है, इनका रास्ता साफ होए हमार। चली खटिया उटिया बिछाई दी, हमरे जीजा आवे वाला है। खटिया उटिया बिछाई दे, बाकी हमरे जीजा आवे वाला है। का हो सरहज, का हाल बा? अरे, आ गया, आ गया जीजा, आवा, आवा। आवा, बैठा, तोहरे इंतजार करत रहे कब से, आवा। सरहज, अगर तू बोलावा, हम न आए, त ऐसा होइ सकत है का? वैसे आज तू बहुत अच्छी लागत बाटू, तहार बिंदिया, ई तहार हंसी, ई तहार चिकना गाल बहुत अच्छा लागत बा। जीजा, तुहू खूब गोल मटोल है, तुहू खूब अच्छा लागत है जीजा। अब आई है जीजा, तो कम से कम एक आध हफ्ता रुका। अरे, एक हफ्ता का अगर कहबू तो एक महीना रुक जाब तोहरे लिए, काहे घबरात बाटू? बैठा, बैठा, फिर खटिया पे तोका खातिर बनाए ही, नोना खीर पूरी सब पहले खा ले खाना तब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, ले आवा, ले आवा खीर पूरी। बैठा तो जीजा, हम ले आवत हैं अंदर से। वैसे तो भैया ऐसन सरहज बड़ा नसीब से मिलत भैया, हमका बहुत मानत हिन, बहुत मानत हिन हमका, हमहू इनका बहुत मानित है। खूब खा। अरे वाह, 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 सरहज, महक तो एकदम बहुत बढ़िया आवत बाटे। वाह, तहार बनवा तो एकदम इहे जाना, जे खाए ले ना, ओकर तबीयत खुश होइ जाए, तबीयत खुश होइ जाए। सरहज होई न, तो तोहरी किनाए होई, तोहरी किनाए होई सरहज। ए जीजा, इतना तारीफ जिन करा, इतना तारीफ जिन करा, हमका शर्मिंदा जिन करा। अरे सरहज, तू तारीफै लायक हो। अरे तू तो हमरे दिल में घुस गई हो, दिल में। I love you Sarhaj, I love you. आ देखा, भतार काटो बोलाए हिन, I love you कहे बरे। कहो बतावा, हम काम कई के आए, हमका त नाय दिहिन खीर पूरी। हाँ, आ जीजा यार उनका बड़का लोभाई गई हिन भतार काटो। देखा उनका थाली में देहे हिन खीर पूरी सब्जी। खा जीजा, खा, खा। अरे खाब तो हबे सरहज, लेकिन पहले तू अपने हाथे से खियौबू तब खाबे। आवा तुहू हमरे बगले बैठा, आवा तुहू, दू जने खाबे एक्के थाली में। अरे जीजा, हम तहार सरहज हई, हम न सेवा करब तो दूसर के करे? हाँ? रह जा, चला खियावत हई, तू हमरा खियावा, हम तोका खियाई। सरहज कई जब देखई कजरा, जीजा मारे लागई नजरा। जीजा सरहज के देखी देख के तो मन मुस्कियाए, सरहज नंबर वन होइ जाए। अरे जीजा, तू तो बहुत अच्छा लागत है, तहार गाना सुन के ना हम बहुत खुशी होइ गए। का रे मोटकी, खाना पानी हमहू के मिले, जीजा खियौबू खाना पानी? ए, तो हम बुढ़िया से परेशान हो गए, ये गलते समय पे आवत है, का बताई एका भतरा काटी के। का अम्मा, अबे तक खाना नाई खाऊ का? हाँ? ए बेटवा, जब खाई देही तब ना। वो तो तोहका पाए के बड़ी खुश भई हइन, नाचत यहाँ नौटंकी करती हइन। ए सरहज, ऐसे नाई बोले होतई, वो तोहार सास हइन। ऐसे सास भतार काटी उफर पड़े। हाँ, हमेशा जो शंका बात ताड़त रहत है, ताड़त रहत हमेशा। ऐसन करा सरहज, के सेवा किहे जावा करा, ताकि शंका ना करें तहार सास, ताकि हमार तहार रास्ता साफ रहे। देखा सरहज, हम जात ही, तोहरे अम्मा देख लेहिन, अबहें तोहरे आदमी से बताई देही, तो जौन है तोहरे आदमी कितना जौन है सनकी मनई हन। ए, कुछ ना कह पाई, कुछ ना कह पाई, ये बूढ़ा टूढ़ा हमार, एक रोवा ना उखाड़ पाई। एक काम करा सरहज, ऐसन काम करी ना, सांपो मर जाए, लाठी न टूटे। एक काम करा, हम यहाँ ना आवा करबे, अब वहीं तोहरे खेते के मशीनी वाले के ना, वहीं चला, वहीं आऊ। हाँ, आ जब आऊ तो तोहरे लगे फोन करबे, तब तू आऊ। ये भतार काटो सोचत यहाँ हम सुनत रहा यही ना। चला, चला ठीक है, ताड़त रहब, ताड़त रहब, हाँ। जो पकड़ब, त्यो तुरंत बेटवा का बुलाओ, रंगे हाथे पकड़ब। ठीक है सरहज, हम चलत ही, हाँ? ठीक है जीजा, ठीक है, ठीक है। चला फिर, चला वही मशीनी के बिहान मिले हुए। अच्छा, चलत ही सरहज, bye bye, Tata, I love you. Bye bye जीजा, bye bye, Tata, I love you. Phone करबे, कल फोन करबे, वहीं खेते मिले होए। ठीक है जीजा, ठीक है। अब सरहज कौनो प्रकार के टेंशन जिन लेवा करा। अब तू और हम एक ही, अलग नाई ही। ई जौन हमार ससुइया बा ना, ई बहुत दुष्ट बा, बहुत हरामी बाटे। का बताई, हमेशा निगरानी हमरे ऊपर रखत रहत है। लेकिन भतार काटो कुछ उखाड़ ना पाती हमार। टेंशन जिन ला, सबके रास्ता से हटाई देबे। आ सबसे पहले तू अपने बनवारी के रास्ता से हटावा, तब एकदम पूरा रास्ता साफ होए, तब हमार तहार काम बने। यहाँ देखा भतार काटो, रह जा, रह जा, बेटौना के यहीं लागे बुलाई। सरहज, तू बहुत अच्छी लागत हो, बहुत अच्छी लागत हो। I love you Sarhaj, I love you. I love you जीजा, I love you. जीजा, तू हमका बहुत अच्छा लागत है, एक काम करा। हमार जी मना कहा था कि चला आवा चली, भाग चली, भाग चली। कतौ शहर वहर भाग चली, दिल्ली में। अरे दिल्ली ना, तोका बम्बई लिया चलब ए सरहज, तू काहे घबरात बाटू? वाह देखा, वाह देखा बेटवा, तू विश्वास नाहीं मानत रहा ना। आज देख ला, आज देख ला तू अपने आँखें से रंगे हाथे देख ला। अपने जीजवा के साथे देखा, ये खेतवा में बोलाए का करते बाटे। माई आजे के मारे ना, आजे के मारे ना, एका सारे के जौना देखाए न परे हियाँ। मारब हाथ गोड़ टूट जाए साले का। इनका भतार काटो ना, हम घरे से निकाल देब माई, घरे से निकाल देब, चार लाठी मार के। ए बेटवा, अगर पहले तू हमार बात माने होता ना, तो आज ई दिन देखे के ना होता ही। ए बेटवा, अगर पहले हमरे बात के भरोसा किए होता ना, तो आज ई दिन देखे के ना होता ही बेटवा। हाँ, इनका भतार काटो के जौन है, कौनो विश्वास नाहीं ना। कब खाना में जहर हमका तोहका दे दे, मर जाई। माई, तो ई सही कहत है, सही कहत है। एका भतार काटी मोटकी के जितने मोड़ बा ना, उतने लाठी मारब। अब मारत मारत पतरवाए देब हम। मिला के बेटवा, एका घरे जिन रखा, घरे से निकाल दे, निकाल दे घरे से। जाना, एक काम करा, एक काम करा जाने मन, हमार सरहज, तू बनवारी का और उनके महतारी का, तू तुरंत खाना में सल्फास दे द्या, अब मर जाए, ठीक बा? हमार तहार रास्ता साफ होए। अरे, हम ऐसे सल्फास दे देब ना कि छटपटाए के महतारी बेटवा दोनों मर जाए। बस आजे रात, आजे रात में देब, आजे रात में। देखत है बेटवा, देखत है। अरे हमका तोका सल्फास देइ क प्लान होत बाटे। अरे बाप रे बाप, देखा इतनी डाइन बा, इतनी डाइन बा ई मोटकी भतरा काटी। माई, माई रहि जा, रहि जा, हम एका बतावत है, बहिनी बतावत है, हम एका सारे के मार डारब, मार डारब आज। अरे मोटकी, यह का होत बा रे भतार काटी? अरे कौन है रे सारे, तै रिश्तेदार है रे, तै सारे हमार घर लूटत है, हमरे मेहरारू का फंसाए ले बाटे सारे तै, आ जाए के मारे सारे तोका ना। ए मोटका भतार काटो, हाँ? ए बड़ी अपने के जवन है दूध को धुली समझत है, भतार काटो बतावा चुपके चुपके। तोका भतार काटो एक हफ्ता से हम ताड़त है, हाँ? आज रंगे हाथे पकड़वाए। का लुकान जाती हो भतार काटो, का लुकान जाती हो? आज के हेमुरिया आवा हेमुरिया। इनका भतार काटो के आजे से घरे से निकालब, आजे से घरे से निकालब, हाँ? जिंदा फूंक देबै तोका। अरे भैया, अरे भैया, कुछ ना है, अरे कुछ ना है भैया, अरे खेत देखत रहे, खेत भैया। साले तू खेत देखत रहा हमरे मेहरारू के साथे या खेतवा में, सारे चपकी के चपका के आ सारे हमका पागल बनावत है, तेरी ऐसी की तैसी साले। अरे माई हो, अरे माई भैया छोड़ दा हमका, जाए दा, जाए दा, आज के बाद हम सरहज के लगे आउब ना। मार बेटवा मार, मार और मार, और मार भगवती काटे का। अरे जीजा लागता है तोरे। अरे सरहज कुछ बात जिन करा, अब हम तोरे लगे ना आउब, अब हम जात ही। अरे या तो हमका मरवाए देबू तू। सारे कहाँ भागत है, जब हम तोका भागे देब तब ना आज जीव से मार डारब। अरे भैया छोड़ दे, गलती होइ गई, छोड़ दे भैया, गलती होइ गई। कभौ न आउब, कभौ न आउब, सरहज कोर कभौ न लखब। ए हमका फोन कइके बुलाई ने भैया, हमार कौनो गलती न होई, हमका जाए दा। सुन लिहा बेटवा, सुन लिहा, कुल पोल खुलत बाटे। ई तहार मेहरुआ यही भतरा काटी फोन कइके बुलावत है। माई आजे के मारे ना, आजे के मारे कभौ दिखाए न परी। मुर्का तोहर तोका भतार काटो, आज अपन झोली बिस्तरा बांध लू और तुरंत हमार घर छोड़ के निकल लू, नहीं मारब 10 लाठी तोका। अरे गलती हो गई, गलती हो गई, माफ कर दे। हमका माफ कर दे, गलती हो गई। भतार काटो, तोका माफी ना मिले, अब तोका सीधा जौन है घर से निकाला होए। भतार काटो, हमरे चोरी छुप के ये गुल खिलावत है, हाँ? रहिया हम तोका बतावत है, निकल। भैया वीडियो ना शेयर करा जाए, लाइक करा जाए, चैनल को सब्सक्राइब करा जाए। ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत है, तब तक के लिए नमस्कार भैया।